अरे भैया नमस्ते। ये बताओ भैया, जो ना है डॉक्टर खर्रोटे लाल चुम्मन दास की दुकान कहाँ है? आप एक काम करा। हाँ। सीधा सीढ़ी लाके है। हाँ। चला जाओ, वहाँ डॉक्टर साहब बैठा है। भैया, कौनो बीमारी हो, चून ठीक कर दिए थे नो? 100% बहुत अच्छा डॉक्टर है। हाँ। आप चला जा, उनका बतावा और तुरंत इलाज करें। मतलब सही नाम सुने हैं। फीस उनकर बहुत कम है, आप चला जा बस। ना, चून सब बीमारी ठीक कर देते हैं। चुम्मन यही बिना नाम ही है। चलो भैया, ठीक है, धन्यवाद। भैया। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। बैठो, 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 बैठो। डॉक्टर साहब, आप बड़ा नाम सुने, डॉक्टर खरोटे लाल चुम्मन दास। हाँ भैया, हम सुन के आए हैं डॉक्टर साहब, हमार बहुत ही सर दर्द कर रहा है। सर दर्द करता है? हाँ, हाँ। और कौन दिक्कत नहीं ना? और कुछ नहीं दिक्कत। हाँ, सही कहा। रुका, हम ठीक कर दिया, रुको। सही जगह पहुँचा है, एकदम टेंशन नहीं ले। चंगा न कह दे, हमारा नाम खरोटे लाल ना। रुका जी यार। हाँ, बीमारी है, बीमारी है बहुत तगड़ी। ओका टेंशन जिन ले, खरोटे लाल लगे पहुँचा है, एकदम चंगा हो जाबे हियाँ से। ज्यादा फीसो नहीं है, एकदम सामान्य फीस है। ठीक है? ठीक है। एमू देखा। जा, जा, चंगा हो जाबे। कै रुपये भाई डॉक्टर साहब? डॉक्टर साहब भैया, फीस बहुत कम है, खाली 50 रुपये। और भाई फोन पे यहाँ जाके हम जाके। अच्छा, ठीक है सर। जा, नमस्ते। कैश ना देता है। ठीक, ठीक, जा। आज ग्राहक एक ही है, यहाँ बोहनी एक ही है बस, और कुछ था ना है। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। खरोटे लाल चुम्मन लाल आप ही है। हाँ भैया, भैया आपका आशीष से पूर्वक भेजे ने। बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो। अरे, ऐसे बैठो यार। ऐसे आवा, ऐसे आवा। इनके डॉक्टर साहब, हाँ। बड़ा परेशान है हम। का बताई भा, का? अरे डॉक्टर साहब, जब से भावा जान और सकून रोटी ना खाए पावत ही। तो मतलब तू 17-18 साल सकून रोटी ना खाता? भाई, सो हराम हो गया है एकदम। एक लड़की की उम्र 17-18 साल होए ना? हाँ डॉक्टर साहब। 18 साल से परेशान है। 18 साल बहुत जान, बहुत भटके इलाहाबाद, लखनऊ, हियाँ, हुआँ कुल गए। एक जने भाई जना हमका मिल गए, आशीष सिंह चैतपुरवा वाले। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, डॉक्टर साहब, वही आपके नाम बता के डॉक्टर खरोटन दास चुम्मन लाल लगे, चला जा। सही तुका बताएं। सारी बीमारी दूर कर दी है। सुई ना लागे यार, परेशान जिन होवा। बिना सुई के इलाज तोका ठीक करा बचाई, घबरा जिन रच्चो। डॉक्टर खरोटन लाल के लगे पहुँचा है, चुम्मन दास के लगे, ठीक है? हाँ, चंगा एकदम के ना कही दे बताया। हाँ भाई, ये बताओ फिर। डॉक्टर साहब, ये बहुत गंभीर रोग है। अरे, कौन रोग है हो? डॉक्टर साहब, सुने चूम के आप सही कही दिए थे। अरे, कतहूँ के बीमारी होई, चूम के ना ठीक कही दिए, तो हमारा नाम प्रदीप खरोटन लाल है। डॉक्टर साहब, देख ले, चूम के ठीक करे, बस सुई हुई लड़के के जिन लगाया। सुई कतहूँ लागे हो, सुई है रखे ही, लेकिन सुई लागे ना। मेरा जी सुई न लागे। हाँ, बिल्कुल घबराया जी। एकदम चूम के सही कही दिए डॉक्टर साहब ने। बताओ बे भैया, कौन बीमारी क्या है, चूम के ठीक करा। देख ले डॉक्टर साहब, रुको, बात चेक कर देबे। हाँ, चेक करिए। आँखें बंद रखा, ऐसे आँखें बंद करा। हाँ, ऐसे बीमारी तो बा यार, जरूर। हाँ, डॉक्टर साहब, बहुत गंभीर बीमारी। बुखार जात में कैसे यार? हाँ, वैसे बीमारी है यार। एकरे यार, मुँह में जाम, बहुत मच्छर काटे यहाँ सारे। अरे, थोड़ा कम हो गया है, पिलुआ सब गिर गया आता है। अच्छा, बतावा। हाँ। सब बात छोड़ा, एकर बीमारिये का बा यार? बीमारिये डॉक्टर साहब आहे, लेकिन बहुत गंभीर है, बिगेड़ा जी। अरे यार, हम चूम के न ठीक कर दिए, बताया भैया। पक्का चूम के ठीक कर दिए बा ना? एकदम 100% हो। सोच ले डॉक्टर साहब। एकदम 100%। बाद में जिन के है। अरे भाई बताओ बे, डॉक्टर देख ले, ऐसा है डॉक्टर साहब, एकरे बवासीर होइ गई है। ए भाई, ऐसे खाओ, चूम ले ले तो। अरे यार, हे, इनका लग जा, इनका लग जा। अरे यार, तू इनका लग जा बे यार। अरे डॉक्टर, चूमा ले। अरे यार, बहुत देखो मनई यहाँ कतो बवासीर चूम के ठीक होए। अरे, यही बात पूछे, कहे चूम के अरे, ठीक गोड़, हाथ, पेट, ए भैया, इसे घूम के चूम ले। अरे, लग जा इनका यार। हम आउत मनई यहाँ इनका बवासीर चूम बता यार। हे प्रभु, लग जा इनका यार, हटा। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ये संसार तो इनका फिर नहीं इलाज करब यार। बवासीर अरे डॉक्टर साहब, चूम लिए। नहीं, इनके लग जा। साहब, चूम लिए, बहुत परेशान है। अब यार, मनई देख चला आया यार। अरे डॉक्टर साहब, चूम लिए यार। बेकार मनई गया यार। हाँ, सारे का सोटा, जो ले ले डॉक्टर की। बतावा सारे ने यार, बवासीर सारे चूम के ठीक हुआ बता हो। क्यों रे? ए रामा, उहो रामा, कौन कौन बीमारी आ गया यार, पता नहीं यार, कैसे कैसे मरीज सारे आ गया। हाँ यार, ये।